छोटकी नइकी पतोहिया कहिया कहि दई, अब आज से काम धंधा जौन है, लगाव जौन है, बियाह हुए तो होइ गई महीना भरी। अब करा करे, या दूनो पतोहन का कहि दई कि मंझली का बड़की कहिया कि तुम बहरवारी काम संभारो, अपन खेती बारी का हरहा गोरन का। बड़की पतोहिया। सासू अम्मा, बस यहाँ ना उतारे रहन चाह लाई के। अब देखो, चाह पानी अब ना बनावा कर, हैं? रसोइया दारी का काम अब तो छोड़। आ छोटकी पतोहिया कहिया नइकी दुलहिन का समझाई दे, अपन जौन घर मा नियम है, जौन अपन जस बनत चुनत है, अपन समझाई दे, बनावा चुनावा करई। एक महीना बियाहे क होई गई, अपन बनावे चुनावे, अपन घर संभारे। आ बहरवारी का काम तुम आ मंझिला दुई जनी संभाल लियो। हले सासू अम्मा, पकौड़ी। कहाँ गई नइकी दुलहिन? बोलाए लियो एका, अपन जौन समझावे बुझावे क है, बोलाए लियो, तुमहू पंचे समझाए दिए, हमहू समझाए दई। आज से खाना पीना का काम तुम दुई जनी रसोइया दारी छाड़ो, हरहा चौवा गोरुन का देखो, खेती पातिन का देखो। अब ऐसे कह दिया अपन भीतरे भीतरे करा करे, बहरवारी का बल नहीं करे के जरूरत नहीं ना। अब सासू अम्मा, तुम कहबे नहीं भई, नहीं तो हम पंचे समझाए दई, तब महीना भरी तो होइ गई है। हम सोचित रहन कि जौन है कि अब कही सासू अम्मा की छोटकी से अब काम धंधा करवावा करे। देखा हम बोलाइत है। छोटकी, ओ छोटकी। का या दीदी, मंझली काहे का बोलाया है? अब देख लिया, जौन जौन सासू अम्मा कहती हुए या जौन हमारी बड़की दीदी कहती हुए जेठानी, सुनो जौन है सब जनन के बात ध्यान से। हाँ बताओ का है? एक महीना होई गई बैठे बैठे अपन जौन है बहुत आराम फरमाए ली हम। बियाहे के एक महीना होई गई तुम्हारे, अब काम धंधा रसोइया दारी का संभारत जाओ। अरे बाप रे बाप, तने लंबा परिवार का खाना पीना बनाउब त बड़ा मुश्किल है। देखा छोटका, अब जौन है महीना भरी होई गई, सासू अम्मा चाहती हैं कि बहरवानी का काम जौन है खेती पाती हरहा चौवन का हम दुई जने संभारी, घर का रसोइया दारी का तुम संभाल लियो। ठीक है बड़की जिज्जी। तो सुन समझ लियो, इनका समझाई दिया, सबेरे नाश्ता में का बनत, दोपहरे में का बनत है, फिर संझा का 5 बजे का बनत है नाश्ता में, फिर राती का का बनत है। हटा बड़की जिज्जी, हमहिन समझाए दई। अब देखा छोटका भाई, 5 साल त हमहू कहिया बियाहे क होई गई है। अब 5 साल में यहाँ जौं जौं हम करा है घर मा, वहाँ वहाँ तुमहू का समझाए दई था। सबेरे सबेरे उठी के सासू अम्मा, लरिका बच्चा, घर भर, बड़काऊ, छोटकाऊ, मझिलाऊ, पकौड़ी खात ही पियाजे की और चाह पिया थे सब जाने। ठीक है? हाँ, ठीक है। आ फिर एक बाद दोपहरी में यहाँ दाल, चावल, सब्जी, रोटी सब बनत है, सब घर भरेन का यहाँ, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है। आ वही के बाद ही संझा का यहाँ 5 बजे तो जौन है चाह दीन जात है, आ आलू के जौन है पकौड़ी दीनी जाती हैं सबके जौन है चाह के साथे। तो सब केहू घर भर जौन है कि आलू के पकौड़ी आ जौन है कि चाह सब केहू पियत है। आ फिर संझा का यहाँ रात का 8-9 बजे फिर से खाना बनत है, तो वहू में यहाँ फिर से जौन सब्जी रहत है घर में, सब्जी और जौन है कि दाल, भात, रोटी सब बनत है। अरे दादा, दादा, बड़ा नरक हुए। मने दोपहरी में दाल, चावल, सब्जी, रोटी, संझा का दाल, चावल, सब्जी, रोटी, आ सबेरे पकौड़ी, आ संझा का 5 बजे पकौड़ी। मनई एक तो खाने में यहाँ दिन भर मरी जाए। ठीक है सासू अम्मा, समझाए दीना है। ठीक है छोटकी, अब कहि दे समझ ली है, सुन ली है, अब जौन है कि यही तना काम धंधा अपन करो, आ ई दुई जनी अपन बहरवारी का संभाल लिया है। ठीक है सासू अम्मा। जा, अब अहिनन से जा अपन खेते में यहाँ तू पंचे अपन कटवहिया से शुरू, काटी पीटी डारा जाए, छोटका अपन खाना पीना बनाए डारे। ठीक है सासू अम्मा, हम पंचे जाई काट डारी जाए अपन जौन ये वाला परा है, जौन नीचे वाला परवा, यही काट डारी जाए, आज तो खत्म ही कर दई जाए। हाँ, हाँ, जाओ, एका काट दिया जाए, फिर ये अपन जौन है काल से बड़कावा बाट वाला शुरू करे। चलो छोटका, फिर बनाए चुनाए दिया, रसोइया में सब कुछ धरा, कहूँ ढूंढे ढांढे का नहीं ना। जा पतोहिया जा, अब चाह पकौड़ी नाश्ता ई पंचे बनाइन दीन, खाना का तैयारी कर जाए। अब जनगर परिवार है, जौन है टेम लागी, दाल भात सब्जी रोटी सब बनावे के है, जा। ठीक है सासू अम्मा। चलो, अपन जौन है छोटका जौन है कि घर का संभाल ले आवा करिए, बड़का मंझिला बहरवारी का, अब हमहू टेंशन खत्म। 2 घंटे बाद। बताओ भला, इतने लंबे फैमिली का खाना बनाउब हम तो। चलो, बियाह हमार अम्मा बप्पा सोच के कर दिहिन कि हमारी बिटिया का आराम रही, दू दू जेठानी है, हेल्प करवाई है। अब बताओ भला, इतने जनन का खाना पीना अकेले बनाउब छाड़ दिहिन। हे भगवान, हम करी तो काव करी? 2 घंटा होइ गई। अब बताओ भला, एक चीज बनावे मनई तो बनाए लिए कि सब्जी रोटी बनाए लिए कि दाल भात। अब बताओ भला, दाल भात बनाओ, सब्जी रोटी बनाओ, दूनो टेम बनाओ। अब नाश्ता में यहाँ एक टेम प्याजे के पकौड़ी, एक टेम आलू के पकौड़ी। बताओ, एतना को बनावत चुनावत है? दिन भर मनई यही में यहाँ उफरत उफरत मनई का होलिया बिगड़ी जाए। दुलहिन, ओ दुलहिन, छोटकी पतोहिया, बनिगा कि नहीं खाब? अरे 2 घंटा होइ गई बच्ची, अब हमरे भूख लागी, दई दिया वाय खाना। ये हमारी सासू टेम देखा करत कहा कई घंटा होई गई, और ये तनी जल्दी भुखाई गई, इका बड़ी जल्दी परी खाना खाई का। अब हम काव करी दादा, अबे तो दालिन भात बनत है, आटा साना रखा है, सब्जी अबे चूरी नहीं ना भाई, सब्जी तो बनबई नहीं भाई। देखी त जा दुलहिन का करत है, 2 घंटा होई गई, अबे का दाल भात सब्जी रोटी नहीं बनी गई। लागत हमारी सास वैसी ने का आवत है। अरे पूछो ना अम्मा, हाँ सासू अम्मा बहुत अच्छी हैं, समझो एक महतारी हमार छूटी तो हमार दूसरी महतारी मिली गए। हाँ अम्मा, इतनी भली, इतनी अच्छी हैं कि पूछो ना। अब का बताई, हमार सास मनिहा ना जौन है कि अम्मा इतनी हेल्प करवाई लेती कि पूछो ना। अब का बताई, हमें दोनों जनी जेठानी भाई घर के खेतौ काटे के पारे हैं, तो चली गई हैं। हमार सास जौन है बहुत हमारी हेल्प सुबेरे से करवाए रही, समझो। खाना दाना अकेले नहीं बनावे का परत है हमका। हाँ, हाँ, अम्मा टेंशन न लिए, बड़ा हेल्प करवाई लेती हैं। हाँ, अरे तुम्हरे बिटिया के बिल्कुल तकलीफ नहीं, टेंशन न लिए, परेशानी नहीं न कौनी हिया। हाँ, हाँ, अम्मा बहुत बढ़िया, बहुत मतलब अच्छी है हमारी सास, समझो। एक महतारी हमका अम्मा, दूसर महतारी हमका मिली गई। हाँ, जैसे तुम नहीं अम्मा करावा करतू रही रसोइया में, हाँ, काम धंधा, खाली हमका थोड़ा थोड़ा बहरवारी काम कर लेता रहन, आ तुम बैठ के रसोइया में सब बनाए चुनाए डरतू रही हो, वही इतना हमार सासू अम्मा समझ करवाए लेती हैं सब। हाँ, हाँ, हाँ अम्मा, बिल्कुल, बिल्कुल, बहुत अच्छी हमार सास है, बहुत अच्छी। अरे वाह, हमारी नईकी दुलहिन इतना तारीफ कई रही समधिन से, त ला कुछ हेल्प करवाइन लई, इतनी तारीफ झूठी ने के करे दे रही, तब आज सही का करवाउबे तब का हाल होई? हाँ अम्मा, हाँ, चलो अम्मा रखी थे। हाँ, हाँ अम्मा ठीक है, फिर बाद में बात होई। अरे दुलहिन, अब इतने जनगरे खाना पीना तो बनाए नहीं रहे कहीं अपने घर में नैहरे में, अब हियाँ एकंठा जनगरे खाना पीना बनावे के परत है। ला बैठ के हम जौन है कि अपना सब्जी उब्जी छौंकी दे, रोटी सेकवाए ले, हम पोइया हाथ पोइया रोटी बनाए दे अपन जौन है कि। अरे सासू अम्मा तुम कहीं आए गई हो? नहीं सासू अम्मा परेशान ना हो, हम बनाए ले आबे। नाही दुलहिन ला, इतने जनगरे खाना तो बनाए नहीं ना, हाँ तो पोइया रोटी आ तोहिका बनाए के खवाई, हाँ घर भरन का बनाए खवाए दई, जौन है कि ला, अब इतने जनगरिन का तोहिका आदत है नहीं ना। देखियो बहिनी, हमार तीर सही निशाने पर लाग है। यह तो हम चाहते ही रहे ना कि रोटी वोटी पोवे बूढ़ा तने जनगरी का, हम चली आराम फरमाई चले। हाँ? ला हम रोटी वोटी पोई दे ला, हाथ पोइया रोटी तो हमारे हाथे खाइए तो देखिए कि सास हमारे कह बीत के रोटी बनावत है। सासू अम्मा तुम काहे का परेशान हो तू, हम सब कई ले आबे। जा तो थोड़ा आराम कई ले जा, जा, हाँ आराम कई ले जाए, तने जनगरिन के खाना पीना बनावे के तो आदत ही नहीं ना, जा। ठीक है सासू अम्मा, जे कहत हुए त तिनी का आराम कई ले, करिहा संहाए ले पहुड़ी के, यह तो हम चाहते ही रहे ना। अब का करें, छोटकी पतोहिया का आदत है नहीं ना। देख लिया बिचारी का, अबे कुछ हेल्प नहीं करवाए, नहीं तनी तारीफ समधिन से कई दिही सी है कि अब हमका करवावे का पारी हेल्प। लाओ दाल भात उतार के रोटी सेंक लई हम। हमारी सास अच्छा बेवकूफ बनी गई। एक तो हमारे घर में, हमारे ससुरे में जहिन कइती देखव, जहिन कइती एगो भैंस सब कइती, अगवारे, पिछुआरे, मुहारे, दुआरे, अगली बगली घर के चारी गिरदा भैंसिन भैंसी बांधे। का जनी तो कतनी दु चार छह भैंसी पाले हैं सब। काम तो बहुत है हमारे ससुरे में यहाँ। हमार सास रोटी बनाए लिए त हम जाई फिर रसोइया में। चलो रोटी राटी सेंक दी ना अपन, खाए पिए का होई जाई है। बड़की जीजी, सासू अम्मा के का होई गवा? ई आज रोटी सेंके बैठी, अब कहाँ चली गई छोटकी? वही तो हम कही थे, ना तो हमारे रहे पे आज तक का खाना बनाइन सासू अम्मा, ना तो तुम्हारे रहे पइहाँ। आ ई छोटकी कौन जादू मंतर डार दी सी तो अब तक आज ड्यूटी इनके लग गई। पता नहीं बड़कई जीजी, अब छोटकी तो कहूँ देखात ही नहीं ना। सासू अम्मा। का आए गई दुई जनी धान काट के? हाँ सासू अम्मा, आए तो गए हैं। छोटकी, कहाँ तो तुम रोटी बनावे बैठी? कुछ नहीं, हम कहा लाओ आज तुमका पंचन का सबका घर भरन के अपने हाथे के रोटी हाथ पोइया खवाई दई। ओ आई सी। सासू अम्मा, हमार जब से बियाह भवा आज तक का तुम कहियो हाथ पोइया रोटी नहीं बनायो। ई पतवाहन का यहाँ तो आदत खराब रहत है, तुरंते पटैती शुरू होई जात है। अरे वही के रहे बनाए दीना, इतनी तारीफ करत रही अपने महतारी से, हैं? अपने महतारी के तरह हमका मानी है, तो हम बिटिया के तरह काहे ना मोहाई। चलो अच्छा, जौन है कि नहाए धोए लियो, खाओ पियत जाओ। हमारा मन रहा आज हथपैया रोटी खाए खातिर, तो हम कहा लाओ बनाए दई। अगले दिन सुबह। देखी जाए भला मंझली से कही दई कि सुबेरे सुबेरे चली अबे घाम नहीं है वहाँ पे, काट आई चले परवा बिसवा, तो थोड़ा अपन आए के अपन फिर जौन है कि नहाए धोए खाना पीना खावा जाए। मंझली, ओ मंझली, उठी नहीं का अब्बाई? बाबा मंझली, अरे यह सुनतौ नहीं, का जानी कतनी बेर ले सोई। का बड़कई जिज्जी, सबेरे सबेरे सोइत रहन, नींद खराब कइ दिहौ, तनिक सोइ लिए देतू। अरे कहित रहन कि परवा बिसुआ में काटि आवा जात है, जूड़ू है, आ नहीं तो फिर घाम छाए होइ जात, तो फिर हिम्मत नहीं परत है। चली काटि आई चले, फिर लौट के अपन जौन है कि खाना पीना खावा जाई, नाश्ता पानी। बड़कई जिज्जी चला जाई, दतुन कुल्ला कइ लीन जाए, आ जौन है चली चाह पकौड़ी अकौड़ी बनाई होइहैं छोटका, आ तैयारी कर लीन होइहैं, बनौती होइहैं, खाए पी लीन जाए, नाश्ता कइ लीन जाए, चाह पकौड़ी तब चला जाए। खाना लौटि के आवा जाए तो फिर खावा जाए नहाए धोए के। अब बिना नाश्ता पानी करे हमसे सपरत नहीं न भाई। चल अच्छा, जा दतुन कुल्ला कइ ले जाए, हम तो कई भएन, देखी जाए भला छोटकी बनावत होई, फिर खाइन पी लीन जाए चाह पकौड़ी तो फिर चला जाए। अरे राम हो राम, अब सुबेर होइगा, बताओ, अब घर भरेन खातिन चाह पकौड़ी बनावे बैठी, तो फिर खाना बनावे बैठी। हमका तो सोच सोच के दिमाग खराब होइ रहा भगवान, हम कहाँ कौने ससुरे मा आइ के फंसी गएन। जौन कि अपने नैहरे मइहाँ खरुआ से गिलास नहीं उठाइत रहेन, सब हमारी महतारी कइ के द्यात रही। अब बतावा भला, एतना एतना नाश्ता पानी बनावे बैठी सबेरे सबेरे। हमार सोच सोच के खोपड़िया एकदम गरम होई, बीपी हाई होई रही, बीपी हाई। देखी भला दुलहिनिया नाश्ता पानी आनी बनाइस कि नहीं। ई तो सासू अम्मा का आवाज लागत है। हे भगवान, अब काव करी, हम तो कुछ बनौबो नहीं भए नाश्ता पानी। इतनी जल्दी हमसे पकौड़ी सकौड़ी बनती नहीं ना। अरे अम्मा पूछू ना, अरे एतनी बढ़िया रोटी बनाइन है सासू अम्मा, एतनी बढ़िया रोटी बनाइन है अम्मा कि एतनी बढ़िया रोटी तो आज तक का जिंदगी में तुम नहीं बनाए के खवायो। उनके हाथे के मिठास। हाँ अम्मा, मनिहा ना। अब कहे का ना चाहिए अम्मा, यहाँ कहियो कि हमारी बुराई करती बिटिया अपन ससुरे में पहुँची गए तो, लेकिन ए अम्मा, तुमहू एतनी अच्छी रोटी नहीं बनाए खवायो कही, जेतनी अच्छी हमारी सास बनाए खवाइस। एतनी बढ़िया रोटी पोइस रहे, एकदम जैसे चीनी मिठाती रही काली। हाँ, का बताई अम्मा, हाँ। अरे अम्मा पूछ ना, हमारी सासे के हाथे में जादू है, जादू, हाँ। अरे अम्मा, समझा, ई बीत के महतारी, ई बीत के सास, बहुत चुनी चुनी के भगवान द्यात ही, सबका नहीं मिलती हैं। कुछ नहीं अम्मा, बस चाह पकौड़ी बनावे का रहा है, वही तैयारी करे जाइत रहेन। हमारी नईकी दुलहिन एतना तारीफ प तारीफ, तारीफ प तारीफ करत है समधिन से, हैं? जब रोटी बनाए खवाएन कितना ही के नीक लागी है, कितनी तारीफ कइ रही अपने महतारी से, त लाओ आज काहे न पकौड़ी बनाए के खवाई, त जौन है कि हमार नईकी दुलहिन जौन है अपने महतारी से बतावे, खुश होइ जाए। अरे वाह, पतोहिया हुआ तही बीत गए, कितनी तारीफ प तारीफ कइ रही, घर भर तो खाए लिहिन रोटी हथपोइया, कौने कुछ नहीं तारीफ करिनी। ला पतोहिया का बैठी रहे दिया नईकी दुलहिन का, जाई हम बनाए लई जाए। अरे सासू अम्मा जी। हाँ दुलहिनी। सासू अम्मा जी, गुड मॉर्निंग। बस सासू अम्मा जाइत रहन नाश्ता का तैयारी करें, चाह आ पियाजी के पकौड़ी खात है ना आप लोग सबेरे सबेरे। अरे पतोहिया तोय रहाई दे, देख अब हम पकौड़ी छाने दई, झटपट छाने दई, हमका बनावे में टेम नहीं लागत है। हाँ तो रहाई दे, आराम कइ ले, अब तोइका आदत तो है नहीं न तनी जनन का खाना पीना बनावे का। त सासू अम्मा छान दियो, आज तुम्हरे हाथे के पकौड़ी खाए के देखी लई, फिर वही के बाद ही जौन है कि खाना हम बनाए ले अब दोपहरी का। ठीक है पतोहिया, देख अब छान के तोइका कुरकुरी कुरकुरी चरफरी चरफरी खवाइत है। हाँ, आ छोटकी मंझली हुआ बड़की होरी उठी गई हुई है, चल खाए लिए घर में नाश्ता पानी कई के, मऊ जाए धान काट लिए जाए। मेहरिया कहती सासें खराब होती। अरे सासन से काम नहीं करवा आवे के तो चाहिए हमारी तना दिमाग लगावे का। हाँ, अब नईकी दुलहिन आई नी घर की, देखो न बड़का जौन है काम नहीं करवाई सकती सास से, न मझिलऊ, लेकिन हमार दिमाग देखो एमबीबीएस पास होई के आएन, हाँ, कॉलेज की पढ़ी लिखी आहिन। हाँ? का करे का, चुप्पे आराम करी, कुल्ला दतुन करे बैठी नहीं है, बन जाई पकौड़ी सकौड़ी तो खाब। चलो, हमरे हाथे के तो पहली बार नईकी पतोहिया जौन है रोटी खाई, एतनी तारीफ करिस, आ जौन है कि हमरे हाथे के पकौड़ी खाए, देखी का कहत है। समधिना सोचती होइहैं कि बड़ी अच्छी सास मिली हमारी जौन है कि बिटिया का, एतनी तारीफ करे वाली पतोहिया हुए के चाही। अरे दादा दादा, ई त सबेरे सबेरे सासू अम्मा पकौड़ी छाने में जुटी। बड़की जिज्जी, ई का है हम देखित है? हमरे चुटकिन काटो, कहीं हम सपना तो नाय देखित है? सपना नाय मझिली, सही काय देखत है। ई सासू अम्मा का होई गवा है? ई जब से छोटकी आई है ब्याही के, हैं? काले सासू अम्मा रोटी बनाम जुटी रही, आज पकौड़ी पकौड़ा बनाम जुटी है, हैं? आज 10 साल होई गई इनका कबो चूल्हे के नेरे नहीं देखा हम पंचे, इनके होई का गवा? अउ का, ई त बड़ी स्ट्रिक्ट रहती पतोहियन के मामिले मइहाँ। सासू अम्मा। बैठत जाओ, आई गई तो जौन है पकौड़ी छानी भए ना, चाह बनाए भए, दई जाए तुमका पंचे सबका। छोटकी कहाँ गए, वहू को बुलाए लिए, वहाँ अपन नाश्ता कर लिए। नईकी दुलहिन, वा नईकी दुलहिन। सासू अम्मा आई गयन। सासू अम्मा, तुम सबेरे सबेरे पकौड़ी बनाम जुटी हो? हाँ सासू अम्मा, आओ जौन ई तो सब काम छोटकी किया रहा है। अरे तो का भवा है, आज अपने हाथे कहिया तुमका सबका खवावे का मन रहा तो हम कहा ला बनाए के खवाए दई। अब का बतावे बूढ़ा, लेकिन सासू अम्मा आज तक का तो तुम कब्बा हमहू पंचन का नहीं खवायो, ना तो जौन है कि रोटी बनाए खवायो, ना तो कौनो आइटम साइटम खवायो, ना पकौड़ी बनाए खवायो। अब जब से छोटकी आई है, जब से तुम खाना में जुटी गई, नहीं तो हम तो कहियो ना द्याखा। तो का भवा मंझली जिज्जी, बड़की जिज्जी, हमरे नाय सही सासू अम्मा का अच्छा लागत, सासू अम्मा के बात ही अलग है। काल इतनी अच्छी रोटी बनाइन ना, मीठी मीठी रोटी बनाइन ना है कि पूछो ना। हम तो एकदम खाए के मन मुग्ध होइ गए, हमरे तो जैसे एकदम समझो शरीर में यहाँ एकदम तार तार हिली गए, इतनी अच्छी रोटी रही। लियो अच्छा तुम पंचे चाह पकौड़ी खाए लियो, लियो निखारे दई था। हमरे तो कुछ समझे में आवत नहीं ने, दाल में जरूर कुछ काला है। ये तो पूरी दालिन करिया नजर आए रही, आखिर ऐसा कौन जादू डार दी छोटकी? अब बस दुपहरी का जुगाड़ कौनो करे का परी कि बूढ़ा जौन है दुपहरी का खाना बनाए डारे, हमका कुछ न करे का परे। कुछ तो सोचई न का परी अब बहिनन से। ला अच्छा सासू अम्मा निखारा, हम खाई तुम्हरे हाथे के। जिंदगी में पहली बार तुम्हरे हाथे का पकौड़ी खाए जाई थे, जिंदगी में पहली बार तुम्हरे हाथे का रोटी खाए न काली। तो वही तो तब्बई तो हम कहा यही बहाने अपन सबई जने खाए लिया हमरे हाथे का बना चुना। ई का हम देखित है, आज घर की तीनी पतवाहे बैठी हैं, हमारी महतारी खाना बनाए रही। का हो मंझिला होरी, तुमसे पंचन से खाना बनावे नहीं सपरत है? हमारी ड्यूटी घर के खाना बनावे के अब खतम होइ गए। तुमका पता नहीं काल से घर के नियम चेंज होइ गए हैं। अब हम बड़की जिज्जी बहरवारी काम करी, धान काटे जाइत है, हरहा भैंसिन कहिया सब करी थे काम धंधा, छोटका खाना बनावे। अब ई नियम जौन है काल से लागू भवा है। चाहे जौन हुआ, लेकिन तुम्हरे तीन की तीन जनी रहते भए हमारे महतारी अब खाना बनावे बैठे। अरे बेटौना चिल्लास ना, हमहिन अपने आप बनावे बैठे न, पतोहिया नहीं कहिन एक्कौ। हाँ मंझले दद्दू, चिल्लाओ ना, वो का है ना कि जौन है सासू अम्मा का बनावे का मन रहा है, सासू अम्मा का हाथे में तो जादू है, जादू एकदम, इतना बढ़िया बनौती चुनौती है, आय? तो इनके हाथे छोड़ के कहूँ दूसरे हाथे काहे खाए, इतना बढ़िया खाना बनौती, सब चीज बनौती है। चलो अच्छा ठीक है अम्मा, आज तो बनाई ली, आज के बाद हम देखी ना। तीन तीन जनी के घर में रहत भए हमार महतारी खाना बनावे बूढ़ बुढ़ापा में। आज 10 साल होइ गई बड़की भौजी के आवत, जब से आवे लागे बड़की भौजी, जब से हमार महतारी चूल्हे के नेरे नहीं गई है। हम 10 साल बाद आज देखे न कि हमार महतारी चूल्हे के नेरे बैठी है। जी, ज्यादा चिल्ला ना, बताए दी ना। बड़की जिज्जी आज 10 साल आए होइ गए, कहीं चूल्हे के नेरे नहीं गई सासू अम्मा। आज हमका 5 साल आए होइ गए, कहीं चूल्हे के नेरे नहीं बैठावा है। आज छोटका की आए पहिया चूल्हे के नेरे चली गई है, तो में हमारी पंचन के कौन गलती? का जनी कौन ऐसा जादू टोना छोटका डार दिहिन। का मंझली जिज्जी, जौन तुमहू बताओ तू, हम कौन जादू टोना डारी दीना है? मनई के जबान सब करावत है। चलो अच्छा, चिल्लात ना जा। ए मंझिलौना, बैठ जा, नाश्ता पानी कइ ले, तब जा अपन जहाँ जाए क होए। आए बड़े हमका चिल्लाए, जैसे हम सासू अम्मा से कराई थे धंधा। ले अच्छा, बनाए चुनाए दीन, निखारा खात जा। हमहू को चाय निखार के लाया, पकौड़ी लाया थोड़ी। चलो बड़की जिज्जी होरी, बैठो, हम निखार के दे दई सबका। नइकी दुलहिन इतना तारीफ करत समधिन से, समधिना सोचती होइहैं कि हमार समधिन बहुत अच्छी है, कि हमार बिटिया कहिया कौनो दुख तकलीफ नहीं होत है, परेशानी। यही बीत की पतवाहे बहुत कम मिलती हैं कि जौन अपने सास के जौन है बड़ाई करें। दुलहिन, ला चाह पकौड़ी हमहू के दई दे आए, खाए लई। अले सासू अम्मा, खाए लियो। तोय खाए कि नहीं का दुलहिन, कि खाए कि नहीं खाए? अरे सासू अम्मा, खाए ने, इतनी गजब के, इतनी मस्त पकौड़ी बनाए के पूछो ना। देख लियो, सास परी पतवाह पहिले खाए लीस। आजकल के पतवाहन का यहाँ तो जमाना बड़ा खराब है। चलो ठीक है सासू अम्मा, तुम खाओ, हम जाई जाए काम धंधा का तैयारी कर लई, नाश्ता पानी के बासन वासन धोए लई। हाँ जा दुलहिन, धोए लिए जा, फिर खाना पीना का तैयारी करो। ठीक है सासू अम्मा, कौनो न कौनो दिमाग लगावे का परी कि जौने खाना पीना ना बनावे का परे, बासन भड़वा धोए दई खाली बस। हमसे खाना बनावे और नहीं सपरत है। नैहरे में कहूँ चूल्हे का कहियो नगीचे नहीं गए ना, खाना बनावे हमका सबसे अकरास परत है। यही तना सासू अम्मा का पटाए रही बस ही। चला नाश्ता पानी बनाए दीन, पकौड़ी अकौड़ी खाए ली, सब चले खाना पीना यह बनाए लई। बड़की जिज्जी, एक बात नहीं समझ में आई हमरे, या जब से छोटकी आई है अपने घर में, बूढ़ा का रंग मिजाज कुछ बदला बदला नहीं नजरिया आवत है। आखिर ऐसा कौन जादू मंतर डाल दीस या छोटकी पतोहिया? बात तो ठीक है कहा था मंझिली, हमहू का नहीं पता है। आज तक का 10 साल होइ गए हमरे बियाहे, कहियो कहियो सासू अम्मा खाना का चूल्हे का नगीचे एक गिलास पानी नहीं गरम करके पीनी। अब आजकल देखा ना बड़े मिजाज बदले हैं, समझे में नहीं आवत ऐसा कौन जादू टोना मंतर डाल दीस। बताए तो रहे ना, अब 5 साल हमरे बियाहे के लगाए लियो होइ गई, कहियो आज तक का सासू अम्मा, कहियो आज तक का बूढ़ा नहीं हेल्प करवाइनी। आ जब से या छोटकी पतोहिया आएंगे, राजी खुशी से खाना बनवाए रही, कहूँ पकौड़ी बनवाए। चलो अच्छा छोड़ो ना, काम करे क हमका पंचन का, हमका पंचन का बहरवारी काम मिला है, अपन बहरवारी काम अपन पकड़ा जाए। करी हैया पीराए, करी हैया पीराए, मोरे बारे पिया। करी हैया पीराए, करी हैया पीराए, मोरे बारे पिया। कहतू तौ धना अपनी अम्मा का बुलौती, कहतू तौ धना अपनी अम्मा का बुलौती। अरे नाही पिया, नाही, नाही पिया, अभी तो भैया भतीज गरियावै पिया। अरे नाही पिया, नाही, नाही पिया, अभी तो भैया भतीज गरियावै पिया। करी हैया पीराए, करी हैया पीराए, मोरे बारे पिया। कहतू तौ धना अपनी भाभी बोलौती, कहतू तौ धना अपनी भाभी बोलौती। हाँ, कहतू तौ धना अपनी भाभी बोलौती। अरे नाही पिया, नाही, नाही पिया, अभी तो दूधो में पनिया मिलावै पिया। अरे नाही पिया, नाही, नाही पिया, अभी तो दूधो में पनिया मिलावै पिया। करी हैया पीराए, करी हैया पीराए, मोरे बारे पिया। कहतू तौ धना अपनी बहिनी बोलौती, कहतू तौ धना अपनी बहिनी बोलौती। अरे नाही पिया, नाही, नाही पिया, अभी तो घरहू मा झगड़ा लगावै पिया। नाही पिया, नाही, नाही पिया, अभी तो घरहू मा झगड़ा लगावै पिया। करी हैया पीराए, करी हैया पीराए, मोरे बारे पिया। करी हैया पीराए, करी हैया पीराए, मोरे बारे पिया। जाई देखी जाए दुलहिनिया खाना वाना बनाए रही कि नहीं बनाए रही। टेम तो होई गई, अब मझली बड़की आवे वाली है। दुलहिन, ओ नइकी दुलहिन, ओ दुलहिन। अरे दादा, दादा, ई तो सासू अम्मा का आवाज आए रही, लागत अउती ही खाना बनावे का देखे खातिर। हाँ भैया, अरे चले आ भैया, तुमका ना अपने सासू अम्मा के हाथे के हथपोइया रोटी, हाँ, हथपोइया रोटी जौन है कि इतनी अच्छी, इतनी टेस्टी हमार सासू अम्मा रोटी बनौती कि तुम खाए के ना एकदम यहाँ कहियो कि जैसे हम रोज हिये रही जाई, रोज हिये खाई। इतनी बढ़िया रोटी त अपन महतारियो नहीं बनाए के दिहिस आज तक का कबो। हाँ भैया, आओ त एक बार खाना खाइन के जायो। अरे दादा, दादा, अबे तक का समधी से बड़ाई करत रही हमारी पतोहिया, अब देख लिया अपने भाई करो से, अपने भाई से जौन है कि बड़ाई करत है। हाँ भैया, हाँ, घंटा 2 घंटा में खाना बन जाई, चले आयो। हाँ, हाँ, बस यहीं, हाँ, हाँ, चले आयो यही गली कहीं। अब जौन है, इतनी जल्दी हम त नाई पउबे, तुमहिन मुलाकात कई जावाए। लागत है कि भईवा आए रहा। अब बता, रोटी पहिती के बताए दिहिस त बनाई दे, का करी? अब बताए दिहिस त तनी बड़ाई कई दिहिस का भईवा आई तो। अरे सासू अम्मा जी, आप? जाइत रहन, बस खाना बनावे जाते रहन चूल्हा बारे। उ का है ना, भैया का फोन आए गवा त हम बतलाए लागेन थोड़ा। भैया अवैया रहे ऐसी मुलाकात ही करे हमसे। ए सासू अम्मा, वहाँ भैया से बताइत रहन कि हमार सासू अम्मा इतनी अच्छी रोटी बनौती, इतनी अच्छी पकौड़ी बनौती कि खाए के एकदम मन मोहि जाई तुम्हार, एकदम समझो यहाँ से जाए के तुम्हार मन ही ना करी। तो वहाँ कहत रहे सही बात आए, हम चले आई तो जौन है कि सासू अम्मा से बनवाओ ना रोटी। लेकिन सासू अम्मा तुम परेशान ना हो, तुम बाद में बनाए, कहियो जाए जाए हम बनाए डारी जाए, हाली हाली खाना, भैया आवत ही। अरे पतोहिया, कैसी बात करत है? अब आज पहली बार तोर भईकरा आए रहा है, आई तो जौन है कि हमरे हाथे का रोटी खाए खातिन, तो ना बनउबे तो कैसा लागी, खराब ना लागी? देख तो बैठ, अच्छा हम बनाए डारी था खाना फटाफट, हमरे हाथे का तो बनावा खाए तोर भईवा। शाबाश छोटका, यह तो हम चाहते ही रहे ना। आ कौन भैया, कौन भौजी, हियाँ तो नहीं आए रहा केहू। बाद में कह दिया भाई कि भैया हमार जौन इमरजेंसी काम से कहूँ दूसरे गाँव चला गवा, कैंसिल कर दिहिस अउब। जा भी सासू अम्मा बनाई डारो जाए। वो का है ना, भैया से हम बताई दीन कि हमार सासू अम्मा बहुत अच्छी रोटी बनौती हैं। ना बताई तो फिर कौनो बात ही नहीं रहे, अब बताई दीन तुम्हारे हाथे के रोटी खाए का मन होई गवा है, आ नहीं तो चाहे हम बनाई लई। हाँ, हाँ, दुलहिन तो बैठ, अबे देख हम बनाए डारी झट्टा पट्टा खाना। हाँ, बैठ जा, अब भाई वाई आवे तो फिर अपन जौन है कि अपन चाह नाश्ता बनाए लिहिसु। ठीक है सासू अम्मा। शाबाश छोटकी पतोहिया, केतना कमाल का दिमाग लगायन। चला बैठ के यही ठाईं जौन है कि इंस्टाग्राम पर रील देखी। जब तक बड़की जिज्जी, मंझली जिज्जी अइहैं, जब तक अपन बूढ़ा खाना बनाए डरिहैं। आ फिर कहि द्याबै कि हमार भैया तब उबे न करी, वो कहूँ चला गवा इमरजेंसी काम से। आजकल कतनी बढ़िया बढ़िया रीलें अउती हैं। मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना। चलो हाली हाली सब्जी बनाई दीना है, रोटी पोई दीना है। अब बस यही कुकुर मइहाँ बस दाल चुरी जाए बस। एक कइती भात चढ़ाई दई, तब धिए का भइवा आइन जाई। देखिए बड़की जिज्जी, अब तौ हदई पार होई गए हैं। काल से हम पंचे रवैया देखी तब तब बतावा भला बूढ़ा तो पूरा खाना ही बनाई डारिन आजू। हम तो कहा देखी चले छोटकी बनावत होई, जब से छोटकी के ड्यूटी लागी, छोटकी कुछ बनाए खवौते ही नहीं, यही बनाए डारती बार बार। वही तो बच्ची, ऐसा कौन जादू डार दी छोटकी? छोटकी से ज्यादा तो दान दहेज हम लइके आवा है, हैं? वैसे ज्यादा सुंदरी मुंदरी हम हईन, तो हमारी कब्बो इतनी कदर ना करिन। आ इके काहे इतनी कदर करती है लफकरवा, तू समझे में कुछ आवत नहीं न बात। सासू अम्मा। अरे आई गई दुई जनी, चलो जौन है कि नहाए धोया आ खाए का निखारी था। ऊ तो सब ठीक है सासू अम्मा, लेकिन ई बताओ खाना वाना काहे खातिन बनाए डरतू? सबेरे तो पकौड़ी बनाए डारे हैं, का अत्ती समय खाना नहीं बनाए सकती छोटका? हाँ सासू अम्मा। हाँ, उनका भइवा आवा हमका लागत, तो हम कहला हम बनवाए दई खाना वाना। आ बतलाए तो कहू चाही भइवा के लगे। भइवा आवा है, चल बड़की दीदी देखी तो चले भला भइवा आवा है, हमहू तो देखी के भइया का। हाँ बच्ची, चला मुलाकात कइ लीन जाए। पता नहीं भइवा अउबो भवा कि नहीं अउबो भवा। चलो खाना तो दाल कुकुर मा चुरता है, हमहू देख के आई भला का पता अउबे भवा हुए भइवा। यही ठाई चुरा करी दाल, आ देखी आई जाए। का जानी छोटकी पतोहिया नहाए वहाए के रेडी भई कि नहीं। हाँ अर्चना का बताई, अरे हमरे ससुरे का हाल बहुत बढ़िया है यार। हाँ, अरे काम धंधा कुछ नहीं करे का परत है हमका। नाही, जेठनिया तो दोनों जनी खेते मइहाँ काम धंधा करती हैं। और जब से हम आइ गए ना, अब हमारी ड्यूटी लाग गई है हियाँ। खाना पीना हमका कहाँ बनावे का परत है? उ तो सब हमारे सास नौकरानी की तरह करत है। हाँ, हम बनी हन वही के सास, वह बनी है पतवाह। उ का है ना, थोड़ा झूठी तारीफ आरीफ कर देइत है, तो हमार सास वही मइहाँ गलगल होई जात है। रोजे पकौड़ी छानत है, रोजे खाना बनावत है। समझो, अब हमार ड्यूटी लाग, जब से हम एको मतलब खाना पीना बनौबे नहीं भएन, बहरवारी काम कई देइत है बस। अब जनतुए नैहरे मइहाँ जब हम चूल्हे के नेरे नहीं गएन कहियो, तो ससुरे में कैसे हम करबे? वहाँ 15-20 मनइन का खाना पीना बनौबे। हाँ यार अर्चना, अब का बताई, थोड़ा दिमाग लगावे के परत है। अब कॉलेज वॉलेज में पढ़ी, एमबीबीएस पास हन, तो इतना तो दिमाग लगवइन का परत है, नहीं पढ़ाई लिखाई के कौनो फायदा कि दिमाग ना लगावे तो। हाँ? बता बता भला, हम तो काम करत करत मरी जाइत है, क्या तो झूठी का तारीफ कई रही। ओ अच्छा, तो यह बात आए रही, मतलब तुम्हार तारीफ कर दिया रही छोटकी, तो तुम मारी वही में गलगल होई जाते रही। हाँ अर्चना, अरे यह तरीका तुमहू अजमावा करत, तुम्हार सास दौड़ दौड़ के काम कराई। हमका बेवकूफ बनावे चली रहा। सासू अम्मा काहे का मारियो? अपने नईकी दुलहिन की आँखी फोड़ डारियो। हमका बेवकूफ बनावे चली रहा रे पतोहिया। हम तो जानी कि हमारी पतोहिया जौन है समधिन से तारीफ करत, हमका अपने महतारी खाना मानत है। अब बता बता भला, आज बातें न सुनी तो हम तो करे करे वहीं कोही होनी जाए थे बुढ़ापी बियारा। कहीं आज तक का हम 10 साल से चूल्हे के नेरे नहीं गए ना। सासू अम्मा हमका माफ कर दिया। बता भला, जब से बड़की पतोहिया आई, 10 साल से मंझली पतोहिया आई, जब से हम कहीं नेरे नहीं गए। यही के आए पहिया कि चलो जौन है कि अपन महतारी से हमारी बड़ाई करत है, हैं? तौने पहिया खाना पीना बनवाई लीना ससुरी कहिया। कैसा नाटक खेलिस हमारे साथे, हमका बेवकूफ बनाइस, बेवकूफ समझे हमका। सासू अम्मा अब हमका माफ कर दिया, आज के बाद से हम काम धंधा सब करब। माफ का कई दई? तोर भईवा आवत है अपने भाई के साथे, जौन है कि जा बहिन जा, हियाँ रहे कौनो जरूरत नहीं, नहीं से धोखेबाज पतोहिया कहिया कि जौन अपने सास का बेवकूफ बनावे। सासू अम्मा, हमार कौनो भईवा आवत ही नहीं ना, उ तब खाली हम ऐसा ना झूठी बोले न है। हाँ? खाली काम करवावे खातिर झूठी बोले न है कि कहीं तो कहबे तो तुम हमरे भईवा खातिर हथपैया रोटी बनाए दिया हो, अही बहाने पूरा काम कर दिया हो, पूरा खाना बनाए दिया हो। बाप रे बाप, मने हम तो जानी तोर भईवा आवत है, यही खातिर चला हम कहा बनाई दई। तीनी पतवाह मइहाँ सबसे कुलच्छिन तो निखारी, सबसे कुलच्छिन धोखेबाज, नंबर 1 का झूठी। बताओ, बूढ़ बुढ़ापा शरीर में हमार काम करवावे में शरम नहीं लागे अपनी सास से। रह दिया सासू अम्मा, अब जाए दिया, का करिए, वही का बिचारी के आँखी फोरी डारिया। वैसे छोटका बढ़िया दिमाग लगाइन रहा है। देख लिहा बड़की जिज्जी, यही तो हम कही कि कैसे सासू अम्मा काम करती, आज तक का तो ना काम करिन हमरे पंचन के रहिया पा। बड़ाई पा बड़ाई, बड़ाई पा बड़ाई करे जाए नहीं, सासू अम्मा का गल्ला करे रही। चला अच्छा जा, आयोडेक्स लाया जाए, नइकी दुलहिन के लगाए दीन जाए। देखे बहिनी होरी, बहुत बहुत नइकी पतोहिया, नइकी दुलहिन घरन में ही तना आए जाती, अपनी जेठानी का, अपनी सास के ही तना बेवकूफ बनावा करती, अब बेवकूफ बनाए बनाए सब काम निखरवावा करती। बाकी आप लोगन का भैया बहिनी होरी वीडियो कैसी लगी, जरूर कमेंट करके बताए। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जरूर सब्सक्राइब कर लिया, लाइक कर दिया, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दिया। तब तक के लिए मिलते हैं बहिनी होरी नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।